अबे, चली गया होए। बाबा घर यही आए हो। कौन काम है भैया? भैया, हाथ दिखाओ भैया। हाथ दिखाए के और तो कुछ टाइम ना मिले। अरे यार, अबे 6 बजत है, चला आया, बाबा के सोवत हैं। उठाए बाबा के। उठावत ही यार। चला यार। देर पहुँच गया बा। कौनो टाइम मिला था? ए बाबा, हाथ दिखावे आई हैं। के आई रे? कवन या? अरे, एक लड़किया आई बा, हाथ दिखावे। बे, चिन्हई क्या है? हम तो कहीं बीमारू आए। ए, बीमारू मारू ना है, वो हाथ दिखावे आई है, उनकर कौनो, मतलब, कौनो काम सही से बे, पगली ते समझदार, बीमारू ना आई। बीमारू? बीमारू ना आई बे। हाँ, बीमारू ना आई। मन से दवाई? हाँ। दे, छिनियारी के आज सुबह से दिन खराब होए, चल देखी थी। चला। अरे, अरे पकड़, खड़ी कर, खड़ी कर। डंडवा मार पकड़। हाँ। कहाँ बा? वाह, वहीं बैठे हैं। ये यहीं? हाँ। आवा बेटिया, आवा। अरे कुछ विचार दे तुम, का हमार मुँह ना देखत बाटू? एकदम पगली बेकार आई है। उनका कितनी समझाई। बैठे हो। वापस बताओ कौन काम है? बाबा देखा, शादी ब्याह नाय होत बाटे, पेपर ऊपर टेंशन आए, काम नाय होत है, देखा। काम नाय होता? ना। वही गोलका नींबू लइया तुम का, हम्मा ताकत बाटू। अरे लई आवत है महाराज। तू टेंशन जिन लूरत के मैं अब आगे आवा। का नाम आ तोहार? नाम का हुआ है? अमीश। और आगे आवा। बरवा और अगवा कह दे तू ना। अरे करा तही महाराज। हिस्सा ले खातिर खड़ी हो जाबू। तने काबू में शिकावत ना आई बाटेन। अब का करे? पुलवा, का नाम बताऊ? अमीश। ये तो तेरी जून से आई कि अनीस। हाँ। अनीस के दिल पे देखा महाराज, 3 दिन की खाई पी के गोभी चोभी, यही समय एकदम पट्ठा भा बाटे, एकदम भैंसे के नाय मोटाना बाटे, के कवन दिक्कत आई बाटे, 3 दिन से जितनी बीमारी करे ऊपर होई, सब जाए के अब भाई खत्म कर दे। कई देखुआ रहन तो का? चार। इतना ना पसंद के? नहीं। इतनी जून से आई के 10 दिन के बाद देता ही हम। हाँ। 10 दिन बाद फिर आवे के पड़े। ठीक है। तेरी जून से। हट! जबान काट तेलवा। अरे जबान का तोका का काटती बाटू? का काटती बाटू? ले जाओ जबान काटा। अरे जबान कहाँ बा? ई पुलवा मत तोड़ ले तू ना। जबान का, नींबू का, वह कुछ समझाई नहीं आवत है। ऐसे ही हम एकदम परेशान हो गई बाटी। ला जबान। का करी, सही बताई देबा काट, महाराज। काट पीछे जबान काट। अरे ठीक से बैठ जा तू। तू सवेरे सवेरे आ गयो, हम तो कहीं कौनो बीमारू आवत है, तू चली जाऊ। आज के बाद तू 12 बजे के बाद ही आऊ, ना चकबो करत तोका। ठीक है महाराज। हाँ। बस महाराज। चलवा। कहाँ? देख, अक के रेखा, बक के रेखा। भाग बड़ी तेज बा, माना चाहे जिन माना, तोरे गाड़ी में छेद बा। सही है ने? हाँ महाराज। हाँ, तोहार शादी होए, जल्दी होए। होए, मगर मेहरारू तोहार छोड़ के चली जाए। जानू, जब शादी हो जाए, मेहरारू का अपने पास लिया कहबू तो अगर मंत्र दे देब ना तो ना जान आती चली जाए का जान लू। ठीक है महाराज। हाँ, जा। अरे कुछ पैसे चले बुक करी है वो। ए भाई, ये दक्षिणा दे महाराज कुछ। ला बाबा। अरे भैया, गिनत का है, महाराज के दरबार पे आए के बाद ना कुल नोट दे दे करे, जितना निकाले को कुल दे दे करे। अरे महाराज, हमारो हिस्सा कुल देवा। अरे चुप रह तू, जा तू खसी रे, अबकी अउबू ना, तोका एकदम भलभलाइ दे भाई। हाँ। अरे भाई जी, कुछ और पैसे वैसे ना ले, हाँ? चलत ही बाबू। खर्चो वर्चो दे दिया। अरे तू टेंशन जिन ले, तोका हम देब। तू जा बिटिया, तू खसी रे, अबकी बार और पैसे लेके आऊ ना। हाँ। जा, गोड़े गोड़े जाऊ। हाँ महाराज। हाँ, जा। अरे महाराज, हमारो हिस्सा। अरे चुप रह तू। आज के निहुर के छू ले तू मार गोड़वा। हाँ, खसी रे, हाँ, खसी रे, जा। चलते हैं महाराज। जा, जा, जा। आज कमाई बढ़िया है। चल, आज के बरत उरत करी, ओकरे बाद फिर जाए के पड़ी जाई। ले, चल, चल जल्दी। ला दे तू, तू। इधर निमोइया मोइया के धरे, हम धरब। अब भाई, हिस्सा मांगे लगबू। महाराज, ये डंड में डाल दिया हमने, सही हो जाबू। अरे, पकड़ लिया का? अरे, गिरावती बा। महाराज, यार, गिरावती बा। दिन भागे लिया करा। रुका रहा करा, हम आवा कहीं तब उठा के लेके आई। हाँ, तो तुम ले जाओ करी। लिया। लिया, लेके आवा तानी। ये पैसे चली में हाथ दिखाई। और देखी सही होता। तोहूँ यार रोज बीमारे हो गया तू छिनारी के, का मेकअप वेकअप ज्यादा जिन करा करा, कम करा करा राज के। का करी? मेकअप वेकअप न करी। मुहारक लगे बैठ जाबू, चट लवंडा लाइन मारबू। अरे भैया महाराज हियाँ करा का? हाँ भैया। बाटन महाराज? हाँ भैया, बाटन महाराज। कुछ काम वाम सही चलता है? काम सही चलता है, पैसे से थोड़ा ज्यादा ले जाया। तो ठीक, बढ़िया झारा ना? हाँ, बढ़िया झारा। हम हो जाती दिखाई, मेरा रुको बहुत दिमाग चलत बा। अच्छा। जाए दिखाई आए। जा। अरे महाराज साहब कहा थे यार, बहुत नीक झारत है। चला दिखाई तोका आज। हाँ, वो खा के चलता ही। अरे यार। खुशी खुशी ना आपकी तो। मेरा दिमाग कहाँ है भैया? अरे सारे भूत पकड़ लिया जैसे। मेहररुआ यार, तहार बहुत नीक है यार। कहाँ तू देख लिया? ए महाराज, उनका मेहरारू देखे क्या है? मेहरारू? हाँ। देखो, काहे ना देखा तू? हाँ। तू चाहता दिन करा देखा हम। कहाँ बा? महाराज जी, नमस्ते। खुशी रहा, आवा, आवा। देखा, हाँ, मेहरारू बहुत दिमाग चलता बा, का जानी का होई बा। आवा, आवा। चल बैठे। ए बाबा, इनका मेहरारू बहुत नीक है, घुमा सेटिंग वेटिंग कुछ अरे, करा। अपने हाथी पहले ना भाई, पहले तो आज सेटिंग करा दी। देखा महाराज, देखा का होई बा। ये नहीं, रोज के अगवा है तू ना। अगवा बैठ गए हो। हाँ। ए, बहुत नीक आवत है। ना? हाँ। दुल्हन का नाम बात यार। ई कौन नाम है महाराज? अरे, हरदम दे। कहाँ लिया चली? महाराज, कहाँ लिया चली? हरदम दे तू का? अरे, ई तो बहुत बोला तू यार। हमको तो ए दुल्हन, रच मुँह खोल दे तू ना। अब मुँह दिखाई दे। ए, सुन, सुन, सुन। आज मजा आ गया। अरे महाराज, झारा देखा का बाबा? हाँ, देखत बाटी बिटिया, तू चाचा जी नहीं करा। अरे बिटिया ना हो। हाँ। बेटवा है, बेटवा। हाँ। बिटिया है। हाँ, वो का सही बिटिया, चाचा जी नहीं करा। अरे बेटवा है, बेटवा। हाँ। दुल्हन के और आगे आ जाती है। अरे मुँहनो, अरे महाराज, मुँहनो खोलाए दे। महाराज, हम आई कहीं है। अच्छा। फुलवा ले जाओ। कहाँ से आई हो भैया? अरे, तेरामपुर से। अरे, ये क्या बात है? हाँ, ई बाटे अगवा। देखे ना आया? हाँ, देखे ना, माँ चलवा वहीं गई एक बार। बतावत रहे तब इनका नाम हरदम दे ही आएंगे। हाँ, हाँ। हाँ, इधर ही सुने रहे हरदम दे ही। हाँ। बिना रच मुंडा को लताऊ और लगे आवा। अरे, कोरवा में बैठा ले बगा। नाहीं समझत ना ये। तो को जरावे के बा कि नाहीं? जरावे बा। आज समाज बैठी रहू। महाराज से इतना बाहर क्या झांकत बाटे? ए, चेला दुए बैठ, झांक जिन। महाराज से बाहर। इतनी जून से आई के दू चार अंडा खाई के, इतनी जून से आई के दे, इतनी जून से आई के। हट! देखे पचरा गावे चलता है, बीच में बोले जिन। का नाम बताऊ है? हरदम देई। हाँ, हरदम देई। हमरी ओरिया हो रानी, हमरी ओरिया, हमरी का तोहरे ओरिया? अरे पचरवा ना गाई। सही कौन पचरा है? अरे पगली का बतावते ना। ओझाई है महाराज, ई सब आवत रहत है। ये पूछ जी, और का? झरवावे के बाद कि नहीं, नहीं छोड़ी ना, हम। तू जा, अगर ना अरे, आज झरवावे खातिर आए नहीं। आज तो मार बैठी रहो ना, ठीक होए ना। महाराज से बोला जी। हाँ। तो सही से चिल्ला रहे यार, ये का करते हैं हमरे एक ही मंत्र मार दे भाई, गणियन का लाल पियर हो जाए। तू भाग जावा घरे। हाँ। मंत्र मार दे। मूड मार नहीं खराब कराई। हमरी ओरिया हो रानी, हमरी ओरिया, हमरी ओरिया हो रानी, हमरी ओरिया करवट फेरा हो रानिया तू। कहाँ करवट फेरावत है महाराज? अरे, एक बीचे में जिन टोका यार भैया। अब ना झारब, लेके जा अरे तू। महाराज झार दे। अरे महाराज झार दे हल्का। जब एक बार बता दिन बोले जिन बीच में, बोले भैया। तब वो बीच में बोलत बा। कितनी बार मना की नहीं। हम कुल छोड़ देते, तई पहले ले गए। का लहान बनावता हो? अरे, अरे, मतलब इनका झाड़ दे एकदम बढ़िया से। हाँ। एक मंत्र बता दिन, तू कूदत बाटू, ये निकाल डंडवा बात सही कह दे भाई। नैहर से जब ससुरा गइलू, ये कौन पचरा है महाराज? बीच में दिन अब ना जा रहा। अरे तो कज लेके जाए? अरे महाराज, पैसवा लेके जाते हैं। हाँ, चल, चल। ओका समझाओ ना तई। भैया, अगर जितने बोलबा तू, उतने कहा। अरे, नैहर ससुरवा कहाँ जा रहा? नैहर ससुरवा ना। अरे, जो पचरवाई भाई, आज कहाँ से का करी? चलो, ठीक है, जा रहा महाराज। अच्छा, जल्दी करा यार, लेट होत बा। दिल में, दिल में तुझे बिठा के कर लूंगी मैं बंद आंखें, पूजा करूंगा। अपने पास में करता का महाराज? अरे, एका समझौते हैं ना। भैया, अरे। अपने पास मना ही करते हैं। वो एकदम बढ़िया से झाड़ा अरे, एकदम पगली। अब हाँ, दिमाग खराब। अब जाए, जाए, बंद कर दिया। अब क्या हुआ है, तो वापस कर दिया, बात के बाद जाए नहीं हुए। ठीक है, हाँ, अब बहुत हो गया। ठोका भैया, बीच में वैसे बढ़िया झाड़ा यार। एकदम बढ़िया झाड़ा है, बस कितनी बार समझाई थे। बहुत प्यार, बहुत प्यार करते हैं तुमको सनम। कसम चाहे ले लो, कसम चाहे ले लो, खुदा की कसम, बहुत प्यार करते हैं। अरे महाराज, कैसी प्यार करा था तू? अरे, हम ओका मनावत हई ना, हमने करे ऊपर बात आई। ओका ना, हमें मेहररुआ जिन बना ले। पगली, तोरे मेहररुआ ना मंगाओ, टेंशन जिन ले। तेरा आदमी चाहे छोड़ेगा, रखेंगे हम। ठीक है महाराज, हम काहे छोड़ा? अब ना झारब दे, ले जा। महाराज, ए, बे, अब ना झारब। महाराज, राज के अरे, काका, चुप मार के बैठी रहे ना। मेहरारू छोड़वा देता है ना। महाराज छोड़वा ना है, जौन भुतवा है ना, वो छोड़ के भाग जाए। इनका के बतावे? हाँ, तेरा आदमी छोड़ेगा। मतलब, तेरा आदमी छोड़ेगा, इनकर आदमी जौन एक ही पकड़े है, पहले दूसरे से प्यार करत रहे। अच्छा। हाँ, अब तो अति करत जात है। हाँ। समझत नहीं है तू। जानू? महाराज, उसने कहा था, हम तुमको रखेंगे। एका नाई कहत बाटी, अभी तोरन लाई रहे का बहुत समझावत बाटी कि पहले से केहू और से पटी रही। अच्छा। हाँ। बताओ ना, लेकिन महाराज का भाव। अरे बताऊ, देखत नाई ओकर नाम जब हरदम दे नाम आई, काहे के नाम है से परा? ओकर नाई पता बा? अरे हम सोच कहे हमरे मम्मी रखेन, बहुत प्यारा नाम है। हाँ, मम्मी रखिन बाटी इनका, चला ठीक है। ये इतनी जोन से आई के अंधा भी रे बाबा, इतनी जोन से आई के दू चार बोझ चरी खाए के जितनी बीमारी होई एकरे ऊपर एकदम मेकअप वेकअप बहुत जबरदस्त कीन बाटे, नंबर एक माल बाटे, जितना बीमारी होई एकर सब। कौन माल? अरे, अरे, चलवा, एक समझौते ना, दिमाग खराब माल हो गया। कहा था, मेहरारू और माल। मतलब, माल ना एकरे ऊपर जौन बीमरिया बात आई, बहुत ओमन भरा बात है माल। साल, एक से एक माल तू समझत नहीं आई। हाँ, हाँ, हाँ। इतने जोन से आई के काली सायरी के एकदम मस्त माल बा, नंबर 1 माल बा, एकदम बके ना, एकदम छलकत है, का बताई? का झलकत है? अरे अरे भाई, ये झलकत ना गया। का? छलकत बा। मतलब जो अब लगाए घूमिहैं चारों ओरी, हाँ। अब सब देखिहैं का कहिहैं। अच्छा महाराज। इतनी जोन से है कि मेकअप बहुत जबरदस्त की, एकदम गुलाबी लिपस्टिक लगाए बाटे। अरे देखा? नशा था का महाराज? नहीं, तो चुप रहो। देखो महाराज, नशा जी। अरे, अब नजारा वो देखो, कितनी बार संशय के भगाए के। यार। अरे, देखता मनसाई ये लागत है। मनसाई नहीं गए, वो सब ओझाई में आवत रहा था। हल्का मनसाइए ना तो कहाँ से जाए? इतनी जोन से एकदम नंबर 1 लिपस्टिक लगाए बा, गुलाबी लिपस्टिक लगा, एकदम नंबर 1 जमत है, एकदम माल एकदम। अरे महाराज के दूरी बना रहा है यार, चपक गया था। अरे, तो जा रहे नदी आई चलवा। महाराज तू पीछे रहा, हमार सेटिंग करावा, हमार। ले तैं झार। अरे, अरे, ना झारा, झारा। तब बता दिन चुप्पे जाऊ ना, ठीक होए ना, तोका तो हिस्सा चाही ना, हाँ, हिस्सा तोका मिले, एकदम चुप रहे। हाँ, ठीक है। इतने जोन से आए कि एकदम नंबर 1 माल बा। महाराज, जितनी बीमारी हो एकर दिल पे सब कर दे, जौन दोबारा एकर यहीं आवे के पड़े। जितनी बीमारी सब एकर दिल पे। अरे महाराज। ले पकड़े रहे, बीमारी छोड़े जिन। नींबू ये ले आबू। लिया तानी महाराज। हाँ। ये का करी? बीमारी है, पकड़े रहे, नींबू लेके आओ। एकदम निहुर गई बात है। अरे मुड़ी ऊपर करा। अरे महाराज। बस पीछे हो जा, पीछे। ए महाराज, हल्का खोलवाए दीने। अरे खोलवाओ, वो का खोलवाओ? अरे भाई, खोलवाओ ना, मतलब कहते ऊपर कर दे। अरे चुप रह तू ना। बहुत अरे महाराज, बोलत झांका था। नाहीं समझावत ही बाटी, अबे सब सामने मुँह नाहीं खोले के बोका। अच्छा। ठीक है, करता महाराज। अरे टोक देती, एका समझाऊ तू ना। ना टोके के चाही। ये इतनी जोन तो आई कि ये नींबू पे एकदम गोल के नींबू पे ले ले, एकदम उठा ले का। आ, पकड़, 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 गई, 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 गई। अल्लाह। देखा था कैसे भागत गया, एकदम भारी बीमारी। ए, देख, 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 पकड़, पकड़। अरे, कहाँ भागत गया? क्या भागत है? अरे, बीमारी आई। अरे भाई। एकरे भागे से कुछ नहीं। चापा मैं खोइए वही जाबू। ई खोइए ना हो, नींबू है, नींबू महाराज। अरे चुप रह, तू ना देखत बैठू। जा, जोन से ही एक नींबू के जोड़ी दोबारा आवे मैं लगे, एकदम बहुत मस्त हो जाए एकदम से। लाओ। पीछे एक कुटाई दे। पीछे हो, पीछे हो। पीछे वो खड़ी हो जाए, कह दे। पीछे हो। खड़ी हो, खड़ी हो जाए। 10 दिन बाद फिर चली जाओ लियाई के। अरे चली आओ ना, ए गदेला है, ए मेहरारू है। हाँ, वही मतलब क्या लौंडा है। हाँ, ये कुछ पैसे वैसे लेबो कमती? पैसे वैसे दे भैया। कै रुपये दे? अरे भैया, पहले तू पैसे दिखावा। पहले का बताओ महाराज, आप कबो न बीमार होए? ना, अभी 10 दिन खातिर बान्हे बाटी, फिर आवे के पड़े। अच्छा। हाँ, दोबारा फिर आवे के पड़े। ठीक। ओकरे बाद वही में ओकर पूरा कर कराई दे, खतम हो जाए एकर बीमारी। ठीक महाराज। हाँ। 10 दिन तक एकदम आराम रहे ना? हाँ। अब की थोड़ा पैसा ज्यादा लागे, पहले ई वाला निकाल के फिर अगली वाला लेके रख, थोड़ा ज्यादा। महाराज, ये ना पूछे। का कहत बे? अरे नहीं, का कहत है? ज्यादा नचाबू तो भाई जनतू ना फिर। कै रुपये दी महाराज? आए देख, जनता ये खूब देखे इनका। जाना चाहूँ अब। अरे भैया, तू एक नियम ना जनता का हियाँ के? का? हियाँ मतलब जे पैसे जितना निखार देता ना, ये महाराज का दरबार है, इसमें जितना पैसा लेकर आओगे सब लग जाएगा। का देखा महाराज? का? अरे बीमारी ना देखे। वही कहा देन देखे। हाँ, कैसन बोला था वो बहुत धीरे धीरे। ए, नहीं मेहरारू है महाराज। हाँ, जा दर्द देवे तो खुशी रहबू। महाराज गोड़ ओड़ धइले चला। हाँ, नहीं जा, नहीं जा, खुशी रह। महाराज। हाँ। जाए महाराज? हाँ, जा, जा, रहा, फरा फूला। चप्पल पहन ला। हाँ, चल, चल, वही ले, वही ले, वही ले। ठीक बाटू कि नहीं? आज काम बढ़िया होगी बात है। हाँ। मैं तो कब बंद है, देखो। अरे, पूरा बंदलवा ही है क्या? 10 लाख रुपया है। अल्लाह दिन के रहा। हाँ, चला। चल, तो चुइया उठा दे ना। वो दुइयो लेटरिन में गए। ओका का लेबे, चल। हाँ। चल, अब खाना वाना खावा जाई, बहुत हो गया, आज की बोनी बहुत बढ़िया रही ने। हाँ, चला, अब लाइए खाना वाना, चलवा खावा जाई। महाराज बड़ा नकड़िया रहे। अरे, वो तो हम देखे, तू भले बाटू ना, कुछ आराम बा? हाँ, भले दोनों में डौचे रहे। अच्छा, तू तो हाँ। जना तू रहा।